ये रील को लास्ट तक देखना, बहुत मजा आएगा। साहब, तनी गड़िया रोक दा, फोन आवत बा। अरे यार, तोहार केतना फोन आवाला, उठावा फोन। अरे साहब, कप्तान साहब के फोन आवत बा। कप्तान साहब, फिर कौनो आफत आइल का? जय हिंद साहब। जी साहब जी, ठीक साहब, ठीक। साहब, ये जात रहे रोड पे चेकिंग लगावे खातिर, महीना के लास्ट चलत बा इतनी बेर। ठीक साहब, ठीक, ठीक। ठीक साहब, 1 घंटा के अंदर आपके सामने हाजिर कर देबे। ठीक साहब, जय हिंद साहब। का भइल साहब? अरे यार, जवन एक महीना पहिले चोरिया ना भइल रहे, हाँ। बहुत हाईलाइट मैटर भरा चोरवा वाला। हाँ। साहब कहत हैं 1 घंटा के अंदर चाहे जैसे ओके पकड़ के लेके आवा हमरे लगे। अरे साहब, खर्चा बर्चा ना रहा, हम सोचे चेकिंग लगा, कुछ खर्चा बर्चा निकल जाई। अरे पहिले चला नौकरी बचावा, सारा खर्चा बर्चा निकल जाई। चला। ओ साहब। हाँ? इतना बड़ा गांव बा, ओके कहाँ खोजबे? उ सारा गांव में ना, नेपाल भाग गेल होई। अरे नेपाल यार, उ भाग के ना जाए पाई, ओकरे बदे पूरे भारत के सीमा सील है, कत्तो जाई ना। गउँवा में चलत ही, पूछब अब्बे ने। चला। यार कौनो देखात ना है, कैसे पूछी? ए लड़के, ए! का था? यहाँ आओ। हे, फोटो देख के न चीन्हत है? अब्बे मारब एक तमाचा, सरऊ कनवा झन होइ जाई। रील हम बहुत देखे हई, वार लखे शुरू करब, हमर लोगन मोबाइल लेके भाग जाबे। साहब, तोरे कलरवन का लगा हो? सरऊ, यही रीलिया हम बहुत देखे बाटी, मारब गड़िया लाल होइ जाई तोहार। अपने आप बहुत तेज समझते थे का? साहब, एक काम करा, गड़िया यहीं खड़ी कर दे, अगवा कचरा बा, बारिश भय बा, चला पैदल लिया चलत हई। चल। साहब, देखा, बुढ़ऊ ये बाटेन। अरे चाचा, तोहार तलाश हमें एक महीना से रहा है। आज कप्तान साहब के विशेष रूप से फोन आयल, आज उहे चोर के हमरे लगे हाजिर करा 1 घंटा के अंदर। अच्छा साहब, हम चलत हई। ठीक होता। हे साहब, तनी हे रीलिया देख ले। सरऊ नहीं तो दुई रील ट्रेंडिंग में चलत रहे, पे रील ना बना पाया है, तिसरकी रील ट्रेंडिंग में लाया है तू। हवलदार, गाँड लाल करा, मार के तो मारा जितना मार पावा एकदम। एकर सारे चूतर सुना गया। चाचा, तू जा घरे में, न लइया, थाने बंद कर मारा। चल साले थाने पे, तो हम रील के भूत उतार देबा, चल।